इन्हन का हम कही? का भवा अम्मा? सब जनी के मरबू, हमार घर रहइ देबू कि ना रहइ देबू? हम का कहि देहे? ई दाल या तो दुई मनई के हमें खाए के दाल ये है। अम्मा, हम ना जानी तो नहीं, जौन भैया बाटे, वो नहीं खाए ने, वो नहीं रख देन। अब हम का कहेन कि एमा लहसुन, प्याज, मरचा डाले, हम ना खावे। हाँ, सब मूरी हम काट काट सब गाय खिया दे। बूढ़ा जौन उ तो मात मचाए, रोज रोज साग बनवा बनवा मार जिउ गिवाए दिन यहाँ सब। का वाई करती है? कुछ नहीं अम्मा। हाँ। तो भाई, आई मुरिया का करती है? अरे कुछ ना अम्मा, बताई ना। काट के जात रहे बनवाए। ऐसे भुइयम काटी जाती है, बनवती है? हाँ, तो अम्मा धोए लेबे इनके का धोए लेबे का? फेंके जात रहे। का, तब तो हम कही तो रोज हम मुरिया लइ आई थी, सोवा मेथी पलकी लाई। एक बात बताई अम्मा, एका सब खात खात गा जिउ गिया, रोज रोज तू साग, साग, साग बना बना मूड़ पिरवाई देती। का खाबू? का खाबू बतावा हमका, जौन खाए के होए। मने खेते बारी में साग भाजी बा, ओका न खाइए, का खाइए बतावा हमका। जब संझा होए लेके एक ही पलरी चली जाइए, झउआ पे पालकी, बथुई, मूरी और का बोलते हैं, पियरा निपोरा सब उठाए लाई हैं। इतना हम मेहनत से उचार के लेके आए, आ इतना बतावा, इतनी मुँह कहत यहाँ साग बनवाई जात है, साग बनवाई जाती है एका। साग बनवती है, भुइयां में साग बनवती है, ऐसे भुइयां में तो ले ले अपन मूरी खा। बनवत रहन, खात रहन घर, घर ऐसे बनवत खात रहू। बतावा, इतना मूरी, इतना पलकी सब इन्हन नास कई के सब बहाई देती हैं। भुइयां में लेके खुरपा मनई हंसिया चक्कू से काटा था, तो खुरपा लेके आज गए तब हम बताई थी सब जनी कुर्की रह जाता हो, जौन तू पगलानी हत गऊ। अरे राम रे, देखत ह, इतनी दाल बहाई है, आ हुआं देखत ही त सब्जी बहाई है, ओही में हाथ धोवा बाटे। इन्हन का हम कही? का भवा अम्मा? सब जनी के मरबू, हमार घर रहइ देबू कि ना रहइ देबू? हम का कहि देहे? ई दाल या तो दुई मनई के हमें खाए के दाल ये है। अम्मा, हम ना जानी तो नहीं, जौन भैया बाटे, वो नहीं खाए ने, वो नहीं रख देन। अब हम का कहेन कि एमा लहसुन, प्याज, मरचा डाले, हम ना खावे। अच्छा। तो हम का करी? हाँ, तो ही लइया के ही बहाई दी हूँ। एक धई दे तू समझा के ना खाए उठते। आ तू कम ना आई है। अबे 5 लीटर तेल पेराए है ना, इतना इतना तेल डालत यह भाजी में कि भाजी में बहत है। हाँ? कौनो चीज समझ के चला कि मरबू सब उठा। अच्छा बताओ, ई दलिये में अगर माछी पड़ी रहे तब उठा के रख देबे? का माछी परी बा? माछी निकाल के बहाई दी। हाँ, निकाल के बहाई दे के रख दे। हाँ। हमसे नहीं खवाते, निकाल के बहाई दे तो रख दे। का कहतीन? अबही संझा के ले जाओ, गाय खाऊ हम डाल दी। दाल छोड़ती हाली है, खटाई डाल दत, केहू को दाली में न दे, केहू को टाठी में न दे, उहो गाय खौदा में, आ भाजी बनवा उहो गाय के हौदा में, आ एक जनी हुआं मूरी लियाए रहे तो ओका भुइँ में काटत यहाँ, कहत यहाँ जात ही, हमका देखी तो कहत यहाँ जात ही साग बनवा, बताओ भुइँ में साग बना तो कोरपस काटी जात है, हाँ? हमका का पता? तोका सब निक हम समझा समझत गए उगियाए। तो वैसे करबे करत, तू रोज जा धू लई लेबू एक झउआ, रोज जाबू खेते से अखोर बखोर लेके अबू, तो रोज के खाए? हाँ, तो का खाबू? का खाबू? अरे, बताओ। का दिन छोले भटूरे उटूरे बनवाई दे, कचौड़ी पूड़ी बनवाई दे। अरे, इतना बड़ा मुँह बाए हैं, छोला भटूरा खाती हैं, आऊ खाती हैं। हम का करी? हाँ, छोला भटूरा खाती हैं, मुँह नौगा खाए ले, देखी। मुँह ना का देखबू, एक तो तोरे भाषण से हमार जीव उगिया जाता है। इन्हन से हमार जीव ऐसे उगिया गया। बतावा, इतना तेल पेरावा, इतना साग सब्जी, रोज झोला भर भर आलू आए, हर एक चीज आए, गाय खौदा में। आ दाल आए, गाय खौदा में। कहिया माछी पड़ गई है, आ तेल देखा था, इसे सब्जी खा ले है, यहाँ तेल टाठी में बहा आवत है। बतावा, ऐसे ही का जानी कहाँ के दलिद्र, कौने घरे के बिटिया आई गई, यहाँ दलिद्दरी ने एकदम आई गई, यहाँ समाज जीव उगिया गया है, जाने?